अच्छा, अच्छा, चलो, काम धंधा सबका बना रहे, सबका बना रहे, बस यही आशीर्वाद है बिटिया। लेकिन कहीं कहीं बिटिया बात कर लिए तो जू दूसर होइ जात है। हमहू अपने दमादे के अपने बेटवा के तरह माने हन। हाँ अम्मा, वो तो है ही है, बात कइ लिया है, कहि दिया बाई अम्मा री। ठीक है बिटिया, और समधिन कहाँ है? सासू अम्मा कहूँ का गई हैं। अच्छा, अच्छा, खाना वाना बनाए कि नहीं? हाँ अम्मा, खाना बना के धई दीना है, अबे केउ खवइये ही नहीं ना। अच्छा, अच्छा, कहाँ गई जेठानी? जेठानी गई घास लावे अम्मा री। अच्छा बिटिया, चलो ठीक है, घर दुआर ध्यान रखे बिटिया, ठीक है? चल ठीक है अम्मा, तो ठीक है कि नहीं? हाँ बिटिया, हमरे का, हम तो ठीक है ना, बस बिटिया याद आवत रही तो हाल चाल लई लीना है। दमदे बाबू के याद आवत रही, हम कहा जब से बियाह भा दमदे बाबू फोन ही नहीं करती कहियो कि ला भला अम्मा का हाल चाल लई ली, अब बियाह भवा तो रिश्ता नाता जुड़ी गा बिटिया। चलो अम्मा, हम कहि द्याबे, बात कइ लिया है। चलो बिटिया, अच्छा फिर देखो घर दुआर देखो आपन, ठीक बिटिया, रखित है। हाँ अम्मा ठीक, नमस्ते। बतावा भला, जब से बियाह भवा, एक्कौ दाईं हमरे बाप महतारी का ख्याल खबर नहीं करती कि रिश्ता जुड़ा है त ला हमरे बाप महतारी से बातचीत कइ लिए। खाली बस इनके बाप महतारी का हम सेवा करा करी। अरे कौनो बात नहीं छोटकी, बैठी रहो, बैठी रहो। नाही दीदी, आप हमसे बड़ी आहे, हम कैसे बैठी? आप बैठो ना खटिया पर। कौनो बात नहीं ना, बड़ी छोटी से का बात है, हमरी बहिन समान है। चलो दीदी, खाना निखार दे, फिर खाए लिए। हम खाना बनावा रहा है, लेकिन कौ खवाइए नहीं रहा, तुमहू चली गए रहा खेते। खाए लीन जाए खाना, सासू अम्मा का आए जाए दी तो फिर खावा जाए सब जने। मनसवा, मनसवा तो ई घर के खाए नहीं भए। हाँ दीदी, मनसवा तो खाए नहीं भए, बस ई जौन है कि हम मेहरिया, मेहरिया सब कौ रही गए ना। लियो, सासू अम्मा आए गई। का हरे, हमका काहे के बनावत जातू? सासू अम्मा, भाई खाना केहू नहीं खावा, बस तुमहिन का बनाई तरहन, छोटकी बेचारी भूखी है, कही तरहन कि चलो खाए ले तू, निखार दिया तो छोटकी हमहू खाए लेती ही थी बैठ के। बरई नियाजी खिया चली गन है, उनके तबीयत बहुत खराब है। ला अच्छा निखार खाई ला। बैठा जा दुई जनी, हम निखार के लाई थे। ए छोटकी, अपनी तई साथे निखार ली, ठीक है? यही ठे बैठ के खाई लीन जाई। ठीक है दीदी। तो ज्यादा तबीयत खराब है सासू अम्मा? हाँ, बूम्बी री होई नहीं गए तबीयत खराब, बूढ़ बुजुर्ग हैं तो तबीयत तो खराब वाजिब है। अरे हमेशा इंसान एक ही तरह थोड़े बना रही, शरीर आए कहीं खराब हो सकत है। खाई ले छोटकी, तो हम खाई ले। दालिम तो छौंका उनका बढ़िया लगाई छोटकी। हाँ सासू अम्मा, हम कहा थोड़ा छौंका उनका लगाई दे, नीक लागत अलहरी के दाल। खा लिए सासू अम्मा, तुमका अलहरी के दाल त परसंग है। खाना बढ़िया बनाए लिया था छोटकी। बहुत अच्छा, बहुत टेस्टी खाना बनाए हैं छोटकी। हाँ सासू अम्मा, बस बचपने से सीखे न है। हमारी अम्मा खाना पीना में यहाँ बचपने से लगाए रहत रही। हे सासू अम्मा, खाए लियो, खाए के जौन है कि गोड़न में तेल लगा के मींज दई। हमारी अम्मा कहिस कि अपन जौन है कि सास धर्म, सास कर्तव्य कहीं भूले ना। सहिन त कहिन तुहारी अम्मा। बुंदी तोहारी गिरी गई। हाँ दीदी, अबे खाना वाना निखारी तरन का जानी कहाँ हेराए गए। अबे नई नवेली आही, लगाए रहा करा हरदम हरदम के आई जाए तो। ठीक है सासू अम्मा, शाम का टाइम। अरे वाह, आजकल इंस्टाग्राम पर यहाँ कितनी बढ़िया बढ़िया रीलें आती हैं कि देख के एकदम मन खुश हो जात है। जब देखा जब फोन में बिजी रहा थे। अरे सुनती हाँ? हाँ डार्लिंग, बोलो। कुछ तुमसे बात कहे का रहा। हाँ बताओ, बजारे बजारे चले के का? मार्केट वार्केट चले के होए, सामान सौदा ना होए तोहरे पास, सिंगार विंगार ना होए तो, साड़ी कपड़ा लत्ता लिए के होए तो बताओ, चली काली जौन है देवाए लाई चले। नाही, हमका कुछ ना चाहिए। अबहिन हमारे बियाहे के दिन भावे भई, 2 महीना हमारे बियाहे के भई है, शौक सिंगार थोड़े तनी जल्दी खत्म हो जाई सामान। हैं, कपड़ा लत्ता बे भारे परे, जौन बियाहे में साड़ी सूड़ा दिहिन हमारी अम्मा, इतनी सब भारी परी है। फिर का बात करे का है? का एक मनई के तने धर्म कर्तव्य आए, आए? कि खाली बस ई मेहरिया का यहाँ शादी कर लिया और शौक सिंगार पूरा करे रहा, कपड़ा लत्ता बस, और कौनो चीज से मतलब है नहीं ना। साफ साफ बताओ ना, कहवा का चाहतू आखिर? हमारी अम्मा 2 महीना हो गए हमारे तुम्हारे बियाहे के, जब से हर दूसरे तीसरे रोज फोन करा करत है, और तोहार हाल चाल पूछत, घर भरन के हाल चाल पूछत है, सबके हाल चाल पूछा करत है, कहियो बात कैलीन करो। आए, जब हम तुम्हारे महतारी के इतना सेवा कर रहन, जब से आयन है, सब कुछ ध्यान दे रहन, बातचीत कई रहन है, तो का तुम्हार फर्ज नहीं बनत कि हमारी महतारी से बात कई लियो? हाल चाल सब मिले ही करत ही, तुम पंचे हाल चावल लियावे कर तू दिन भर, का बात करे वही माँ? चलो ठीक, बात कई लियावे। चलो ठीक है, देखी तो वो दिन कब आवत है। चलो अच्छा सो जाओ, हमहू सुबेरे जल्दी जाए के ड्यूटी पर। एक साल बाद। सैया ले आए सोयाबीन हो, जिया जरी जरी जाला। जरी जरी जाला, जिया जरी जरी जाला। सैया ले आए सोयाबीन हो, जिया जरी जरी जाला। सबके ले आइन पेड़ा मिठाई, आए रही तनी दिया से, बहुत सेवा करत जब से आई हमारी पतोहिया। कहाँ कल्लू के महतारी, कौनो काम रहा का? हाँ बड़कई दीदी, यहाँ सड़ीवा लाए हमरे कल्लू के बाप खरीद के, तो यहाँ सनिन्नन मइहाँ पहिर के जाबे, सनिन्नो करे अपने नैहरे, तो इही के ब्लाउज वान है कटवावे, सिली देतू तई। हे कल्लू के महतारी, इस साइत हमरे लगे ब्लाउजन के बहुत ढेर लाग है, कहूँ दूसरे टेलर से सिलवाए लेतू। ए बड़कई दीदी, जा अपने टोला मोहल्ला के बात ही बीती करिहौ, हैं? अपने टोला मोहल्ला वालन के पहिले कपड़ा सिले के चाहत ही। अब का है ना, अउ कहू हमरे नाप का फिटिंग का सिउ नहीं पावत, जौनी तरह तुम बढ़िया पाइपिन आइपिन लगा के सिल लेतू है। अच्छा चलो धई दिया, फिर कोशिश करबे, का बताई। बड़कई दीदी, सिलाई के टेंशन ना लियो, हमरे कलुआ के बाप पेटीएम कर दे, टेंशन ना लियो तुम। नहीं नहीं, पैसन के कौनो बात नहीं कल्लू का अम्मा, वहाँ है ना कि बहुत ज्यादा इस साइत ढेर लागी है ब्लाउजन का। मानी तो बड़की दीदी, मानी ढेर लागी होई, मुदा हमार बहुत इंपॉर्टेंट है। उ का है ना, हमहू का जाए का सनिन्नो करे, हमार सब बहिनीवा हो रही हैं। कहा रहे कल्लू के बाप से एक साड़ी ले आ, तो ले आए, तनी नीक हरियर गुलाबी साड़ी डिजाइन में लाए हैं। अब कहियो लावत नहीं न, का जानी कैसे मोहाएंगे हमरे मनसवा, तो लइके चले आए अपने आप। तो अब अतने प्रेम भाव से लइके आए हैं, तो फिर इही का पहिर के जाबे ना। आओ छोटका, खुशखबरी सुनाई दिए, एक साल बियाहे के होई गई। हाँ हाँ दीदी, काहे नहीं। सुनावे खुशखबरी छोटका, हमरे घरे नन्ना मुन्ना मेहमान आवे, तो हमका बड़की अम्मा, बड़की अम्मा कहि के बोलावे। का दीदी, तुमहू जो मजाक करतू है। इमा मजाक का कौनो बात है? आय? जो है सत्य है, सत्य है। एक साल होई गई तब भाई अब उम्मीद सबई कब लगाई। अरे सुंदरी पायो हूँ ललना, कंगना हम लेबै। सुंदरी पायो हूँ ललना, कंगना हम लेबै। जो मोरी भौजी कंगना ना देबू, जो मोरी भौजी कंगना ना देबू, हाँ, जो मोरी भौजी कंगना ना देबू, ठनी गनी मचौब हम अंगना, कंगना हम लेबै। ठनी गनी मचौब हम अंगना, कंगना हम लेबै। सुंदरी पायो हो ललना, कंगना हम लेबै। सुंदरी पायो हो ललना, कंगना हम लेबै। देख ले पतोहिया, बेसब्री से इंतजार है अब। हाँ, जाए थे सासू अम्मा, हम तेल रखे आई। लिया, छोटका तो शरमाए के भाग गई। लाव अच्छा, कल्लू के महतारी ला दई दिया, फिर हम जौन है कि सी दिया भाई टेम निखारी के। बड़की जिज्जी थोड़ा जल्दी करियो। हाँ हाँ, टेम निखारी के सी दिया भाई, टेंशन न लियो। अच्छा। हाँ बिटिया, का हाल चाल है? हाल चाल सब ठीक है अम्मा, अपन सुनात है। हाँ बिटिया, हाल चाल सब ठीक है। फोन ई मारे करन है कि छोटकी बहिनीवा का बियाह तय होई गवा है, हम कहा बताई दई। अरे वाह अम्मा, बहिनीवा का बियाह तय होई गा? हाँ हाँ बिटिया, तय होई गवा है। तय अम्मा, बियाह का डेट वेट निखर गे का? नाही बिटिया, बस ये अबे देखा देखवही भई है। अब जौन है कि दमाद बाबू को बोलावा जाई, तुमका बोलावा जाई, तब कहूँ डेट वेट धरवावा जाई, तुमहू पंचे अपन देख सुन लियो पहले एक बार। अबे लड़की लड़का खाली एक दूसरे के देखी नहीं, बस एक बार तुमहू पंचे देख लियो, दमादे से कही दियो, पाहुन तो कहियो बातें नहीं करती बच्ची, एक साल होई गई बियाहे के, आय, कहियो ख्याल नहीं करती कि हमार सासो कहूँ है। अरे बच्ची, रिश्ता जुड़ा है, तो जौन है कि बातचीत करे के चाहिए। हम तो बहुत पाहुन का मोहाइत है, मुदा पाहुन है कि कहीं यहाँ नहीं ख्याल करती कि हमरे एक और महतारी है। का करी अम्मा, बहुत बिजी रहा थी, काम धंधा थोड़ा ज्यादा रहा था घर में। हाँ हाँ बिटिया, वो तो सब बात ठीक है बिटिया, तुहार बात हम मानित है, मुदा टेम निकाल के अगर 2 मिनट हमरे बात कइ लिए हमसे तो हमार जू तिनी का दूसर होई जाए। यहाँ लागे कि एक बेटवा हमरे भगवान दिहे, एक और दई दिहिनी। बहुत मोहाइत दमाद बाबू का यहाँ, पाहुन है कि कहीं बातें नहीं करती। जब से बियाह भवा, बियाह के पहले तो चलो रिश्ते नहीं रहा, बियाह भवा तो जौन है कि बच्ची बातचीत कइ लिन करे, थोड़ा जू दूसर होई जात है। आ कहीं हमहू फोन करी तो उठौती नहीं ना। चलो अच्छा बिटिया, कहे वहे ना कुछ बिटिया, बस दमाद बाबू से बात करे के तरस जाइत है बस। तोहू अच्छा बिटिया, फिर टेम निकाल के चली आवत जाए, सास वास का सेवा करे, ध्यान दिहे, ठीक है? ठीक है अम्मा। बताओ भला, हमार एक साल बियाहे के होई गई, हमारी महतारी तरस गे, तरस इनसे बात करे कहीं, हाँ? हम इनके महतारी के इतना सेवा करी, इतना ध्यान दई, जब से हमार बियाह भवा, आय? कौनो चीज के कमी कहीं महसूस नहीं हुए दई कि जौन है कहीं अपन फर्ज भूले न हुए, लेकिन इनका कौनो फर्ज है ना हमारी महतारी से बात करे का। मने हमारी महतारी बार बार कही दिया था, हमका कैसा लागत है, हमारे दिल में कितना लागत है बताओ, आय? हमारी महतारी कुछ आबे न करे, अब इनके महतारी के सेवा न करी, आय? अब जौन है महतारी का अपन। बस अब बहुत होई गवा, बहुत सेवा पानी होई गए। अब इनकी महतारी का हम ना करब कुछ सेवा, तो देखी त इनका कितना खराब लागत है। हमार महतारी जो बोल दिया तो हमार करेजे में इतना लागत है ना, धक्का से हुआत है। लियो, तुम तो हियाँ मिल गई। लियो, ई झुआरा लियो, तई पकड़ा तई। इमा समोसा है, पाँच छह ठइया है, सबका दे दियो, घर भरेन कहिया, तुम खाई लियो। ई पकड़ा अपन समोसा, हमका लिए के जरूरत नहीं ना। ई कैसन बात कर रही रे? बस तुम्हारे इतने फरज आए हैं कि हमका खवाए पियाए रहा, पहिराए ओढ़ाए रहा, बस ही। हाँ तो खवावे पियावे, पहिरावे ओढ़ावे में कौनो कमी करेन है तुम्हार? एक साल बियाहे क होई गई है, हैं? मरजाल कौनो शिकायत का मौका दीन हुआई? काहे, हम अपने नैहरे में खाए पिए पहिरे ओढ़े के नहीं पाइत रहेन का? यही खातिर बियाह हुआ कि मेहरिया का लाया, अब बस वही का खवा पिया पहिरा ओढ़ा और कौनो चीज से मतलब नहीं ना। हाँ तो बियाहे खातिर नहीं हुआ तो काहे खातिर हुआ थे? हम कही समोसा लइ ले, घर भरन का दइ दे। हमका ना खाए का है और ना कहू का दिए का है। जइका गर्ज हुआ दिए जाए, खवावे जाए अपनी महतारी भौजाई हुनका। ई के का होई गवा? लागत ई मार खवासी है। जब से बियाह भवा कबो पहिरे ओढ़े के, खाए पिए के कबो तकलीफ नहीं दीना, तबही ना भन्नात है। अगले दिन। कभी राम बने के, कभी श्याम बने के, चले आना प्रभु जी चले आना, तुम राम रूप में आना, हो तुम राम रूप में आना। सीता साथ लेके, धनुष बाण लेके, चले आना प्रभु जी चले आना। अरे वाह सासू अम्मा, बढ़िया सुबेरे सुबेरे भजन सुनाए रही हो। हाँ ले सासू अम्मा, चाह पी लियो। का है बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया आज चाह नहीं बनाइसी? का जनी सासू अम्मा, अबे सोइन रही छोटका, का जनी तबीयत खराब है का, दो तीन बार जौन है कि दरवाजे खटखटायन है, जौन है उठबे नहीं भई है। तो हम बनाए लीन, हम कहा जही उठी तही उठी, का पता कब कब तबीयत थोड़ा गड़बड़ हो जात है। अरे ऐसे कैसे तबीयत खराब होई गई? बतावे के चाह रही, दवाई दरमत कराई दिया था छोटकौना। जा एक बार अउ टराई कर जगावे का। भौजी हो, खाना बनि गा हुआ तो दइ दिया, हमहू जाई ड्यूटी पर। हाँ छोटकऊ, खाना तो आज बनाई लीना, हमहिन बनाई लीना। उ का है ना, छोटकी उठबे नहीं, बस सबेरे से जगाई थई। जौन है कि तबीयत खराब है, बुखार उखार है का कुछ? तबीयत नहीं खराब है, उका दिमाग खराब है, दिमाग। ई काया कहा छोटकऊ, दिमाग काहे खराब है? हैं? लड़ाई झगड़ा भवा का तुहार दोनों जनन के बीच में? काहे का लड़ाई झगड़ा करबे? इका ना कबो पहिरे ओढ़े कबो रोक टोक हुए, ना तो खाए पिए के कौनो कमी हुए ई घर में। हैं? कहा जानी काल से काहे मन ना आनी है। अरे छोटकी, कहाँ का जात ही बैग वैग लइके? कहाँ का जाए रही सबेरे सबेरे बैग वैग लइके? हमरी अम्मा से पूछे हो, हैं? काहे का तोहरी महतारी से पूछी? को होती है? तौन उनसे पूछी हम। देख, फालतू के बात ना करा, नहीं बहिन, हम तोहिका हम कूट दिया अच्छेन से। अरे छोटकी, का है? कुछ बताइए, काहे खातिन गुस्सा है छोटकाऊ से? काहे खातिन कुछ कही नहीं का? अब हम जाई जा, हमका आने वाने ना, जाई जा अपने हम नैहरे, हमेशा हमेशा के लिए। ई का कहा था छोटकी? कौनो गलती होई गई का हमसे सबसे? ऐसे कैसे नैहरे जाए रही? इन्हीं से पूछ लिया अपने बेटवा से। देख, हमार महतारी आए, ठीक ढंग से बात कर, नहीं बहिन पाए जइहे प्रसाद हमसे। वाह, ई तुम्हारी महतारी आई तो तुमका बहुत कल्लात है, आ हमारी महतारी भी नाही। ए छोटका, कौनो बात हुए तो साफ साफ कहा ना। का बताई हम, इन्हीं से पूछ लिया ना सब जने। हे छोटका, वो का है? कुछ कहे का छोटका का? ए भौजी, हम कुछ नहीं कहेन, हम बताए देत, का जानी काल से काहे उखाड़ी उखाड़ी है। अब बताइए साफ साफ कौनी बात है? हम जाई जाए नैहरे, हमका आने वाने कौनो जरूरत नहीं ना, आज से हमार तोहार रिश्ता खत्म। अरे पतोहिया, ए पतोहिया, का कहे रे? कुछ बताइए, का भवा है तोहरे दोनों जनन के बीच में? हमरे दोनों जनन के बीच में कुछ नहीं भा ना, कौनो लड़ाई खाई भाई। का जानी काहे को उखाड़ी उखाड़ी, कुछ बताउता तो नहीं ना? ऐसे ना उखाड़ी उखाड़ी, वही का कुकुर काटे तौन उखाड़ी उखाड़ी रही, बिना मतलब की बातें ना कर, मारे पीटे तो नहीं ना वही का? अरे अम्मा, तो मारे कहाँ, हम एक शब्द बोले नहीं ना, तो मारे के बात करत है। कबो एक साल होई गई, आज तक कहीं के हाथ नहीं लगावा। ए छोटकऊ, ध्यान करके बताओ, आखिर काहे छोटकी ऐसे नाराज होई के अब घर छोड़ के चली गई? ई तो सब ठीक बात नहीं ना। ऐ, कुछ न कुछ तो भवा तोहरे दुई जनन के बीच। ई का बोलत भौजी? ऐ, तोहू कहीं यकीन नहीं हमरे बाते पा, हम कुछ नहीं कहा ई का। बिटिया, ओ बिटिया कजलिया, पानी लाया, दादी मंगावत है। का है अम्मा? कजलिया कहूँ ख्यालत होई, लिया पानी पी लिया सासू अम्मा। अच्छा, अच्छा, खेले दिया, कौनो बात नहीं ना। अरे बच्ची आए गई सासू अम्मा। आवा बच्ची बैठा, हम पानी चाह लइके आए थे। ठीक है भौजी। अरे नंदोई जी के साथ आवे का रहा, अकेले कैसे चली आयो? अब बहिन तोहार साल भर बियाह भई बीते, अकेले नहीं ठीक रहा था उपजाब। बिटिया, दमदे के साथे नहीं आई, पाहुन के साथे आवे के चाहत रहा, अकेले कैसे चली आई है? अम्मा बैठे दिया, हम हाल चाल पूछी, हम नहीं पाहुन पाहुन लगा। लगाया है। का जानी, लागत त इनके रवैया से जैसे लड़ाई झगड़ा त नहीं करके आई। चली हम पानी लइके आई पहिले। का भा बिटिया, इतने गुस्से में काहे लागत ही? ए बच्ची, पानी पी लिया तो फिर बतकही करा। हाँ भौजी, ला पानी। लिया भौजी, पी ली ना। अब चाह बनाई था बच्ची। परेशान ना हुआ भौजी, चाह पानी कइहाँ। बिटिया, ए बिटिया, कैसे अकेले चली आई है? सब घर में ठीक है ना? हाँ अम्मा, सब घर में ठीक है, तो टेंशन ना ले। काहे अम्मा, बियाह के बाद का हम अपने मइके में नहीं रह सकी थे? बिल्कुल रह सकत, तोर पूरा अधिकार है बिटिया। मुदा हम कहा कि नाराजगी होइके आई हो त फिर ठीक बात नहीं ना, ना? नाही अम्मा, हम नाराज होइके नहीं आवा है। हे बिटिया, हमसे काहे छुपाए रही अपन दर्द? आई बता, कौनी बात होई गई आखिर ऐसी? आई? हे अम्मा, अब हम उई घरे न जाबा, बिल्कुल हम जाबे न करब। हे छोटका, काहे न जइहो उई घरे? हम पंचे आने आन है तुमका। हमका उई घरे नहीं जाए के। हमहिन से खाली जब रिश्ता रखे तो कौन जरूरत उई घरे जाए के? एक साल होई गई, हमार महतारी इनसे बात करे के तरसी गए। रोज फोन करे, रोज पूछत है, "पाहुन कहाँ, पाहुन कहियो बात नहीं करती, कहियो बात नहीं करती।" खाली बस खवावे पहिरावे से मतलब है। जब हमरे महतारी बाप से इनसे कौनो मतलब नहीं ना, तो हमहू कहिया इनके घर से, इनके महतारी बाप से ना इनसे कौनो मतलब नहीं ना। जाए अपन रहे जाए अकेले। हे समधिन, हमका माफ कर दिया, हमरे संस्कारन में कमी रहि गए। काहे समधिन, काहे हमका शर्मिंदा करतू है? हे समधिन, जब से बियाह करा रहे, तब से सोचा रहे, चलो, हमार दमाद, हमार पाहुन, हमार बेटवा बनी गए, हम एक बेटवा अउ पाई गए हैं, अकेले बेटवा हमरे रहा। लेकिन पाहुन एक साल होई गई, हमरे बिटिया से तो मतलब रखा थी। अउ चलो ठीक, अच्छी बात है, लेकिन कहियो कहियो हमहू पंचन का बात कैलीन करें, जो दूसर होई जात है। महतारी आहिन हमहू आखिर। सही कहे समधिनी, जब तोहार बिटिया इतनी सेवा पानी हमारी करत, कौनो कहियो शिकायत का मौका नहीं दीस, कहियो कौनो कमी नहीं राखिस, तो हमार बेटवा जरूर अपन फर्ज भुलाए गवा है। समधिनी, हाथ जोड़ के माफी मांगी था, माफ कर दिया। माफ कर दे छोटका, ए छोटकाऊ, चलो ना घरे, तुमका आने आन है। ए सासू अम्मा, माफ कर दियो। उ का है ना कि हाल चाल मिलिन जात रहे, तो हम सोचे रहन हाल चाल तो मिलिन जात है, और इतना नहीं सोच पावा कि आपके दिल में का बीतत होई। सही तो कहा था छोटकी, पति पत्नी का रिश्ता दुई परिवार से होत है, ना कि दुई जनेन से होत है। जब तुम वही के महतारी बाप के कहीं हाल चाल नहीं ले सकते, कहीं वही के महतारी बाप का पूछ नहीं सकते हाल चाल, हैं? तो वही से कैसे उम्मीद कर ली हो कि वह तुम्हारे महतारी बाप का सेवा करे, कि तुम्हारे साथे रहे, हैं? बियाह जौन होत है, दुई परिवार का मिलन होत है, ना कि खाली लड़की लड़का का मिलन होत है। समझ गए छोटकाऊ? समझ गए भौजी, बिल्कुल समझ गए। हम तो जब से एक साल से हम रिश्ता निभाए रहेन, जब से कौनो गलती न करेन, न कौनो कमी करेन है, बराबर सास ससुर का, सबके, जेठानी का, सबका सेवा कई रहेन, हैं? आ ई कहियो हमरे महतारी से कहत कहत हमका मुँह खियाए गवा, कहियो बातें नहीं करती, कहियो हाल चाल तो मिलत है तुमसे। हमरे महतारी के दिल में का बीतत होई है, ई हमका अच्छा लागत है? पतोहिया एकदम बात सही कहा थी। ए पतोहिया, सब कुछ भुलाई के माफ कर दे सबका, आ चल घरे। हाँ छोटका, हम लिए आन, हम पंचे, चलो ना। आज से हम वादा करी थी यार, चलो घरे चलो। आज से हम जरूर जौन है कि अम्मा से, सासू अम्मा से बात करबै, यहू तो आखिर हमरी अम्मा ही। बिटिया, बता, तुम लड़ाई करके आई हो, हैं? हमारी खातिन वहाँ, अरे हम कही दीना रहे तो वह बात का दिल पर लगाई ली हम। ए अम्मा, का करी? अगर तुमसे जे कहू बात न करी तो हम कैसे सबसे मतलब रिश्ता रखी ले आए? जब तुमसे हमरे महतारी बाप से इनका रिश्ता कौनो नहीं तो हम कैसे रखी सबसे रिश्ता? हमार मन नहीं करा, हम चली आवा है। हे बिटिया, अपन फर्ज ना भूलो। ई भले भूल गए तो पाहुन तो का भवा, लेकिन तुम अपन फर्ज ना भूलो, ठीक है? आ जा पतोहिया, चाह पानी बनाए के ला, सबका खवा पिया, आ जौन है कि फिर आराम से प्रेम से विदा कर बिटिया का। समधिनी हो, चाह नाश्ता ना कराओ। हम तो जैसे सुनेन अपने बेटवा के मुँह से कि जौन है कि शायद जौन है कि नाराज है, ओके महतारी उतारी से बात नहीं करेन है, कई बार कहिस तो यही खातिर गुस्सा है, तो हम तुरंते भागत आयन है माफी मांगे अपने बेटवा के तरफ से, और तुरंते आने आन अपनी पतोहिया का। चाह पानी नाश्ता ना कराओ, सब करके आन घर से, खाना खाए पी के आन। ए यार, माफ कर दिया यार। सुनो ना, घरे चलो ना, माफ कर दियो, गलती सबसे होत है। हम भुलाइन गए है कि हमारो फर्ज का का है। ठीक है, हम माफ करब एक शर्त पा, जतने हम तुम्हरे महतारी बाप का ख्याल रखी वतने तुमहू। अरे कम से कम ना सेवा पानी करे आओ कहियो, आय सेवा पानी करे खातिर तो हमार भौजाई है, मुदा कम से कम हाल चाल तो ले लीन कर हमारी महतारी जब तक जिंदा है, आय हमरे जू में लागत नहीं ना। पक्का, पक्का प्रॉमिस करित है। हे सासू अम्मा, आज से तुम हमारी महतारी की तरह हो। ठीक है बेटवा, बस यही इतना कही कही बातचीत कर लीन करा तो जू दूसर होई जात है बच्चा। अच्छा, सब कुछ ठीक होइगा छोटका, चलो अब बैग वैग लइके वहाँ चल दीहिन। अरे हमहू पंचन से बताऊँ तू। चलो हम बैग लइके चल रहे हैं तुम्हारा। देख लिया भैया बहिनी हो रे, पति पत्नी में इतनी बड़ी दरार आइ गए रहे। उ का है ना, रिश्ता जुड़त तो दुई परिवारन से जुड़त है, ना कि दुई जनन से जुड़त है। अब आजकल अक्सर यही तरह होत घरन में यहाँ कि रिश्ता तो होइ जात है, लेकिन जौन लड़िका रहत ही, उई कबो सास ससुर से जल्दी से बात नहीं करती। आ जौन है कि बिटिया रहती, उई बताओ कितनी सेवा करे, अपन फर्ज से पीछे नहीं हटती। तो यह बात तो गलत है। जब तुम उनके जौन है कि महतारी बाप से, बिटिया के महतारी बाप से जौन है बिल्कुल मतलब न रखी हो, हैं? तो कैसे उम्मीद कर लिया हो कि वही तुम्हरे महतारी बाप का सेवा करे, हैं? बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी, का राय है वीडियो के बारे में, आप लोग जरूर कमेंट करके बतावत जाए। ए बहिनी होरी, कुछ टेक्निकल इशू के कारण भैया बाबू लोग वीडियो नहीं आए पाई रहे, तो वही के लिए माफी चाहित है। परसों वाली वीडियो में ये भैया बहिनी होरी बहुत अच्छे अच्छे कमेंट करिन है प्यारे प्यारे, तो उनके नाव ले लीन जाए। सबसे प्यारा अच्छा कमेंट रहा अर्पिता बहिनी का, लिखिन है वेरी नाइस, इसी तरह की और वीडियो अपलोड करिए, मेरा भाई रोज देखता है। और लिखिन है कि और कार्टून नेटवर्क चैनल फेल है दिव्या आरबीएल के सामने। बहुत बहुत दिल से धन्यवाद और बहुत प्यारा कमेंट रहा है, बहुत अच्छा कि आप लोग हमें वीडियो का इतना पसंद करत हो, बहुत अच्छा लग रहा है। यही लिए अर्पिता बहिनी आपका जो है कि कमेंट जो है पिन कर दिया रहा है, तो सबसे ऊपर आ गया है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शॉर्ट ट्रेंजर के नाम से आईडी है, लिखिन है कि हमें आपका हर वीडियो अच्छा लगता है दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है गरिमा तिवारी XYZ के नाम से आईडी है, लिखिन है बहुत अच्छा कार्टून बड़की जीजी वाला, मैं आपकी वीडियो रोज देखती हूँ। बहुत बहुत दिल से धन्यवाद गरिमा बहिनी आपका। अगला कमेंट है कॉमेडी हब के नाम से, लिखिन है आपकी वीडियो बहुत अच्छी होती है मोटका जीजी, thank you, इसी तरह की वीडियो और बनाएं। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है ओम तिवारी भैया का, लिखिन है मेरी दीदी और मम्मी आपकी वीडियो बहुत पसंद करते हैं। मम्मी जी और दीदी को बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राजकुमारी सिंह बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद राजकुमारी बहिनी। अगला कमेंट है किंग राजू भाई के नाम से, लिखिन है बहुत अच्छा बड़की जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है सुनीता सिंह बहिनी का, लिखिन है सुपर वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है विष्णुपुरिया भैया का, लिखिन है वेरी ब्यूटीफुल वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है श्रेया बहिनी का, लिखिन है बहुत अच्छी वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी जी आपका। अगला कमेंट है रौनक मौर्य भैया का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है दीदी जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है भीम यादव भैया का, लिखिन है बहुत अच्छी वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है जी गुप्ता बहिनी का, लिखिन है बहुत अच्छी लगी वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है सोफिया परवीन बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है खुशबू बहिनी का, लिखिन है वेरी नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है ऐना कश्यप बहिनी का, लिखिन है गुड़िया पर जो पकवान बनते हैं उसी पर वीडियो बनाएं। Very nice video. जी बहिनी, जरूर बनावा जाए गुड़िया पर। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी। सासू जी बहुत लालची हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है छोटू श्री भैया का, लिखिन है कि नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है रोशनी गौतम बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी, मजा आ गई। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है खुशबू पटेल बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अंगूरी पाल बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो मोटका जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है शोभा चौधरी बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो। शोभा चौधरी जामनगर, नमस्ते। बहुत बहुत दिल से धन्यवाद। नमस्ते बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है मस्त वीडियो है जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है विभा वर्मा का, लिखिन है मुझे और मेरी मम्मी हम दोनों को आपके वीडियो बहुत पसंद है, वेरी नाइस वेरी वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी आपका और विभा बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है it is साहिल के नाम से, लिखिन है कि मेरी मम्मी कहती हैं बड़की जीजी बहुत अच्छा गाना गाती हैं। अच्छा मम्मी जी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है एस गुप्ता, लिखिन है नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपका। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है कि वैसे तो छुटका सही बोल रही हैं, सिर्फ आजकल पैसे पे टिके हैं, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। गुड स्टोरी दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद। एकदम सही कहे बहिनी, सही बात कहे, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है छोटू श्री भैया का, लिखिन है कि बहुत ठीक कहा मोटका दीदी आपने। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है शैली बहिनी का, लिखिन है गुड़िया में जो भी खाना बनेगा आप उसकी वीडियो जरूर बनाना प्लीज, और दखिनहा और लड़का की लड़ाई भी हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद इतना बढ़िया सजेशन दिए के लिए शैली बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, जरूर बन जाई वीडियो। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है कि बहुत सुंदर भजन गाया जीजी आपने, आपके वीडियो का इंतजार रहता है और जब नहीं आता है तो बड़ी मौसी होती है बुढ़ा, अच्छा, बड़ी मासूम होती बुढ़ा, तुम्हारे पास है तो देती हो, जिसके पास नहीं तो कहाँ से दे। सही कहे बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है शिल्पी राजन बहनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है टीसी महेश्वर के नाम से, लिखिन है, मोटका जीजी मैं आपका रोज वीडियो देखती हूँ। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है संध्या कुशवाहा बहनी का, लिखिन है कि बहुत अच्छी वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, पूरी फैमिली अयोध्या से, लिखिन है नाइस, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है साधना मिश्रा, तिलोई से हैं बहनी, लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद साधना बहनी आपका। अगला कमेंट है मीनू देवी बहनी का, लिखिन है कि लालच करना गलत बात है, और लिखिन है बहू को परेशान करना सासू माँ नहीं चाहिए, दखिनहा जीजी जैसी करनी वैसी भरनी। सही कहो बहनी मीनू देवी बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है जिला उन्नाव के नाम से आईडी है, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो, बहुत अच्छा है, और लिखिन है कि बुढ़ा बहुत गलत कर रही हैं जीजी लोग के साथ। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी का, लिखिन है कि ससुरू को बढ़िया बोला छुटका की अम्मा ने, और लिखिन है कि क्या गलत कहा, जो सच था वो बोला। सही कहो बहनिया, बहुत बहुत दिल से धन्यवाद। जो सच रहा वही उनकी छोटका के अम्मा बोलिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है संजय मौर्य भैया का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है जीजी, और लिखिन है सुमन मौर्य आपकी साड़ी का कलर बहुत अच्छा है जीजी, नाम जरूर ले लेना जीजी प्लीज। छोटका और मंझला की लड़ाई बहुत अच्छी लगती है। बहुत बहुत दिल से धन्यवाद सुमन मौर्य बहनी आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रेनू श्रीवास्तव बहनी का, लिखिन है इतनी लालची सास तो किसी की ना हो। वीडियो अच्छा था, वेरी नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद रेनू बहनी आपका। अगला कमेंट है वकील के नाम से आईडी, लिखिन है वेरी नाइस सानिया उमैरा। अच्छा हाँ, सानिया उमैरा बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी का, लिखिन है कि मम्मी कह रही हैं, आटा की भी गुझिया बनती हैं क्या? नहीं बहनी, आटा की नहीं बनती मम्मी जी, मैदा की बनती हैं, और गलती से मुंह से निकल गई होई। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है एस गुप्ता के नाम से, लिखिन है सीमा गुप्ता। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहनी का, लिखिन है कि आयोडेक्स लगा लो। हाँ बहनी, जब मार खाती कूटी जाती तो आयोडेक्स लगौती तब्बे ठीक होत। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहनी का, फिर से लिखिन है कि दखिनहा बड़े घर की हैं, इसलिए किसी का बर्दाश्त नहीं करती। बहुत बहुत दिल से धन्यवाद अलीजा खान बहनी आपका, एकदम सच कहो। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी का, लिखिन है कि गुड़िया मा गुझिया कहाँ बनती हैं? कुछ भी बहनी, हमरे हियाँ गुड़ियन मा यहाँ गुझिया जरूर बनती, होलिन मा गुझिया जरूर बनती है, आपके यहाँ ना बनती हुए तो बात अलग है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है एफ एफ शुभम के नाम से, लिखिन है कि मेरा नाम शुभम तिवारी है, और लिखिन है पुकरू प्लीज, प्लीज बड़की जीजी, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है। बहुत बहुत दिल से धन्यवाद शुभम तिवारी भैया आपका। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहनी का, लिखिन है दीदी हम वेट कर रहे हैं आपके वीडियो का जीजी। और मेरे यहाँ 29 जुलाई को गुड़िया है, आपके यहाँ पर कब है गुड़िया? हमारे यहाँ भी बहनी 29 जुलाई का गुड़िया है। और बहुत बहुत दिल से धन्यवाद किरण सिंह बहनी आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहनी का, लिखिन है कि बहुत गलत बात है, किसी से कुछ मांगना नहीं चाहिए सासू अम्मा। बिल्कुल सही कहे अलीजा खान बहनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है भीम यादव भैया का, लिखिन है आपकी सास बहुत लालची। सही कहो भैया जी आप, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है छोटू श्री भैया का, लिखिन है जिस दिन आपका वीडियो नहीं आता है मोटका दीदी, हमें अच्छा नहीं लगता। अच्छा भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद, इतना प्यार जतावे के लिए बहुत अच्छा लगा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी का, लिखिन है कि मम्मी कह रही हैं, बिटिया के तई कर रही हैं, प्याज की कचौड़ी बनवा रही हो और समधन के तई केवल चाय, समधी को तो बेइज्जती लगी होगी, इसलिए बहू गुस्सा करती है। सही कहे मम्मी जी, एकदम बढ़िया बात कहे, बहुत बहुत दिल से धन्यवाद। समधी आए हैं तो उनकी खातिर चाय पकड़ा दीन, बिटिया उती तुरंत प्याजी पकौड़ी बनवावे लगती हैं सासू अम्मा, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। फिर से अपर्णा बहनी वाजपेयी का अगला कमेंट है, लिखिन है कि जब कूटी जाती हो तब टेक्निकल इशू के कारण कह देती हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका, जो भी आप समझो। अगला कमेंट है अपर्णा बहनी वाजपेयी का, फिर से लिखिन है कि 15 किलो कौन गोझिया ठूस लेगा बताओ। अरे बहनी, 15 किलो का है, ये हमारी इतनी बड़ी फैमिली है तो काहे ना खाए पइहैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। अगला कमेंट फिर से है अपर्णा बहनी वाजपेयी के, लिखिन है बुढ़ा के मायके से क्यों नहीं आता है त्योहारी, अपने घर से क्यों नहीं मंगवा लेती बुढ़ा, और मांग रही हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी, एकदम सही बात कहो। अगला कमेंट है फिर से अपर्णा बहनी वाजपेयी के, लिखिन है चुड़ैल वाला वीडियो बना दो। बिल्कुल बन जाई बहनी, थोड़ा वेट करो। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है पूनम सिंह बहनी का, लिखिन है, बड़की जिज्जी वेरी नाइस वीडियो, और मैं आपसे बहुत दिन से बोल रही हूँ कि आप बड़की जिज्जी का पकड़ी चुड़ैल वाला वीडियो बनाएं, मगर आप बना नहीं रही। बहुत बहुत दिल से धन्यवाद पूनम बहनी, जरूर बन जाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मानवी गुप्ता बहनी का, लिखिन है, बहुत सुंदर वीडियो है जिज्जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहनी आपका। तो यही के साथ जतने भैया बहनी परसों वाली वीडियो में यहाँ कमेंट करिन ना है, सबके नाम ले लीन गए हैं। और बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया बहनी आपका। और जौन नहीं भी भैया बहनी जौन है कमेंट कर पावत कोनो कारण, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। और यही के साथ वीडियो समाप्त हुई है। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जौन नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, जरूर दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लीन करें भाई। और वीडियो देखत देखत आप लोग लाइक जरूर कर दीन करो, प्यारे प्यारे कमेंट कर दीन करो। और आज की वीडियो में आप लोगन की का राय है, जरूर कमेंट करके बतावत जाए। तो यही टॉपिक के साथ अब मिलते हैं नेक्स्ट वीडियो में नए टॉपिक के साथ। तब तक के लिए बहनी होरी दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।